ए साढ़ू भाई। नौता, नौता रहे। ए, बैठबो यार। ना बैठब। अरे यार, कपड़ा पहन ले साढ़ू भाई। कपड़वा अब ना पहनब, तोहार कपड़ा है। ओह, अच्छा अब नहीं कारज बाद में होए, पहले कपड़ा आए साले का। अच्छा नहीं लागत साढ़ू भाई। ई बताओ, अच्छा नहीं लागत भाई, चड्ढी बनियान तोहार तो ना है? अब का भा? भवा का, अब दिन भर तू यही करबो? दुइ दिन बचा है मुड़ने का, अपनी रिश्तेदारी में नेवता नहीं दिए हो। एका सब रखो, जाओ तैयार हो, चुपाई मार के नेवता बांट के आओ। हाँ, हाँ, हमहू जाए थन, जरूरी बा, बस थोड़ा बचा बा, ये चलाओ किंची भाई, वसाए दी, बस जाई कपड़ा पहन के। चलाओ। आज रुदौली की तरफ फाइनल कइ दिया भाई। और काल निकरब इनायत नगर की तरफ, फिर मिल्कीपुर, कुमारगंज, पूरा सब। ए, देखो, इठा सफेद का पैंट हुए ले आओ। दुइ दिन के अंदर सब बांट देबे, काहे से परसों से जे भीड़ भड़क्का। लो। सफेद का, सफेद का, ई के का आए? के के आए, कहाँ से आवा, एका सब ना पूछो। ई चिरकुट पहन के नहीं जाए कहे नौता बाटे। लो, एका पहनो और जाओ। अरे, आए के कहे? कहन ना, ई सब जाने के कौनो जरूरत नहीं ना। तुहूँ पता नहीं कहाँ से, ये हमार ठीक रहा, ढील ढाल रहत है, लेकिन पकड़ो। नवासा आए केहू के, ये सब महंगा कपड़ा है। मैं तेरे प्यार में पागल ऐसे हो रहा हूँ। आओ, जाइत है। सुनियो, कहन जात हन। लो, जूता पहन के जाओ, चप्पल पहन के नहीं जाए का है। का भा चप्पलवा में? ए, जूतवा के का आए? तुसे कहन ना कि क्या है, कैसा है, ये सब ना पूछो। चप्पल उतारो, जूता पहनो। आज तू हमें एकदम हीरो बना के भेजबू। बहुत शिकायत रहत है तुहें। साइकिल से जाबो नौता बाटे? अरे, दुइ दिन बाद मूड़न है, चार दिन तुका नौतन बाटे में लग जाए। रुको, हम जीजा के पास फोन मिलाइत है, वे गाड़ी से आ जाए और चले जाओ उनके साथ, नौता बंटवाए देहैं वे। हम कह दिहन, ओकर नाम हमरे सामने ना निकले। फोन काटो पहले। अरे? फोन काटो। जेका देखे जरकस आए, वही के लेके बेहन। का करे ओके नाव लिए हमरे आगे? अरे, उनके साथे जाबो, नौता बंटवाए देहैं और का। जब हम तुम्हें 50 दाँ कह दिहन, ओके नाव हमरे सामने ना लीन करो, तो काहे ओके नाव लिए थिउ? अरे, उनके पास गाड़ी है, जल्दी हो जाते कार्ड बांटे मा। हाँ, गाड़ी हुए चाहे बैलगाड़ी हुए और चाहे थार हुए, हमें उससे नहीं मतलब है। हमारे पास साइकिल है, हम साइकिल से जाब, चाहे चार दिन में बटे। इठी मूड़न ठाने हन, हम उनके भरोसे ठाने हन। ओका साले के हम देखा नहीं चाहे, दोबारा ओके नाव ना लिहो हमरे आगे। जाई त हन नौता बाटे, मूड खराब कइ दिहिन। साढ़ू, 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 जहाँ देखो सढ़ुआ के बलाए लियो। का बताई? बैठो, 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 हाँ, ले बैठो। कौन समस्या रही है, का बताओ हमें पहले। मरत रहिन है। तू पहले से इनका बताए रहे हो ना, बिना इनके नौता हम बांट सकित है। ओहो, साढ़ू भाई, तू बहुत मजाकिया हो यार। अब तुमसे बतियाए थे, रुक जाओ, पहले सढ़ुआइन से बतिया ली। ये बताओ, कोनो समस्या रही? नहीं जीजा, ऐसे कोनो बात नहीं ना। परसों मूड़न है ना, तो ये हमारे फोन मिलावत रहन कि जाओ इनके साथे कार्ड बंटवा लाऊं। अच्छा, अच्छा। अरे, हम तो बहुत टेंशन में आए गवा रहन है। तहार फोन गवा एक घंटी, जैसे उठाओ कहने से कट गया। अब उधर से मिलाई थन, स्विच ऑफ होत बा। अब हमें टेंशन हो गया, हमारे दिल के धड़कन बढ़ गया, हमका सढ़ुआइन का हमरे का होइगा। भागा, भागा आए जल्दी में। और साढ़ू भाई, तू यार, तू तो फोन कर सकत हो। अब मुँह बनाए के खड़ा ना रहो, जीजा आए के, जाओ नौता बाँट के आओ। तुहे हम 50 दाँव बताए देन कि नहीं, एक हमें आदत पसंद है सहूर। इनके आदत और सहूर के तुका अचार नहीं डाले का है, तुका अपन काम करवावे का है, नौता बंटवावे जाए का है। हाँ तो बता दे, रास्ता भर में कुछ बोले ना बस। हाँ, अरे ठीक। साढ़ू भाई, तू काहे परेशान हो यार, हम कुछ ना बोलब। चलो, अब सढ़ुआइन कहा थे नौता बटाओ तो हम चलब बस। आओ, साइकिल दे। ये बताओ, बगलिए कहूँ खड़ा रहो का तुरंत टपक कर आम यस? ओ, साढ़ू भाई, तोहार मजाक करे का आदत ना जे कब्बो। फिलहाल नौता बाँटे के, पहले चलो नौता बाँट के आवा जाए। हाँ, हाँ। हाँ, जाओ, जल्दी जाओ। आओ, आओ, चलो गाड़ी लेके आवा हम। अभी काले सर्विसिंग कराए ना है क्या हम? अब का भा? 1 मिनट। ए, ये लियो। ई का बा? दरअसल कुछ लाए नहीं ना, जैसे सढ़ुआने जाओ, मिठाई उठाई लेके जाए के चाहिए। हम जल्दी जल्दी भाग आए हैं, थोड़ा टेंशन हो गवा है। हाँ, चलो हम रास्ता से ले हुए। ओह, साढ़ू भाई, तोहार मजाक करे का आदत ना जाए, हाथ चलो। नीचे करो यार। अच्छा, चलो, चलो। साढ़ू भाई, हम जानते हो, हम नौता बाँटे जब बहरी आई थे, तो हम ई कोशिश की ज्यादा ज्यादा नौता निपटाए दी। हम खलिए रही, ज्यादा कोनो काम नहीं करते। कब्बो तुम्हें जरूरत लागा करे, तुम्हें बुलाए लेकर नौता तो बाँटकता है। यार, पहली बात तुम मुँह बंद के रहो, कचर कचर ना करो। और आगे चल के दहिने घूम लियो। ऐसे कोनो बात नहीं ना साढ़ू भाई, हम बहुत कम बोली थे हम। तो दिखाते बा। बहुत लेकिन मजाक करे तो साढ़ू भाई। हाँ, हाँ, एठा दहिने घूम लियो। हमरे मौसी के घर आ, हियाँ कचर कचर फर्जी बोले हो ना। नहीं, नहीं, हम ना बोलबे, एक चुप की हजार चुप, लेकिन हम भी कहा था साढ़ू भाई ना, एकदम फोन लगा लो साढ़ू भाई के, जो खाना ना खाएन कि ना खाएन। अरे यार, तू चलबो सढ़ुआइन के पीछे एकदम पर आ। हम मौसी के घर आए। हाँ। हाँ। बस वही आगे सामने वाला घर आए। रोको, रोको, रोको ये। पा लगी मौसी। खुश रहो भैया, खुश रहो। वही परसुइया मुड़नवा रहा, हम फोनवा केरन के नौता लेके आओ बहन जल्दी। खुश रहो भैया, ई के? एक जने हुए वही बगलिया पुरवा के, तो कहें कि चलो नौता बंटवा दी साथे, हम कहें एक से भला दुइ हो जावे। अच्छा, अच्छा, अच्छा। आओ भैया, आओ, बैठो, बैठो। हाँ, हाँ। बैठो। कार्डवा निकालो हो मन से। अरे भैया, रुकियो, पानी पत्ता पी लियो। तू तो हमार भगासे आहो हियाँ से। हियाँ मुँह खोलेउ ना, बंदे के रहो। पुरानी रिश्तेदारी बाटे, बहुत मानत हमार मौसी हमें। लियो मौसी। रुके हो भैया, रुक जाओ जरा सा। लो भैया। ले भैया, तू। हाँ, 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 पिया जात है। लियो, सबका आवे के बाटे। हाँ, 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 भैया, आवा जाए। परसों बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, वही दिन मुड़नो कह देनो, शाम के खवाई पियाई। सही है भैया, सही है। एका रख लियो। और बच्चे ठीक हैं? हाँ, हाँ, सबही ठीक ठाक बा। हाँ। भैया, पनिया नहीं पिए, लेकिन हाँ, पिए, हम पिए, पिए। रुको भैया, हम चाय बनाए के लाई थे। हाँ, हाँ। अदरक डाल लो मौसी थोड़ा, जरा कुछ। तुसे कह रहे मुँह बंद के रहो ना। हरामी। तो मौसा तोहरे कहाँ है इस समय? मरी। ओ, साढ़ू भाई, तू बहुत मजाकिया हो तू। ठीक है, की ना करे, पूरे मर गया है कोरोना में। अब भैया चाय। तोहार रख दिया है भैया। महकत बा मौसी। एक बात बोलब भैया, जब तू आए हो ना, हम तुम्हें पहचान नहीं पाए हन कि के आए। आज एकदम टीप टाप बन के आए हो तू, एकदम कलेक्टर लागत हो। वो दरअसल बात ऐसा है ना मौसी, अभी पैंट देख लियो, 2 साल पहले का हम पहने बंद कर दे रहे हैं, हमरे कसा पावत रहा है, तो सढ़ुआइन उठाए ला रहे हैं, इनके ऊपर देखो एकदम नंबर 1 के लागत है। दूसरे का है? अब बुशर्ट, ये बनारस गए रहन तो खरीदे रहन हैं, 2.5 साल पहने हैं, लेकिन थोड़ा गर्मी हमें लागत रही, तो साढ़ू भाई हमें ले गए, लेकिन इनके ऊपर देखो, एकदम अच्छा लागत है, जैसे ही नहीं के हुए। फर्जी बकतही ना कीन करो सब जगह, जाने हो, लंठई ना कीन करो हुआँ। मोबाइल दाँत चियार के हुआँ मुँह बना दे, ए, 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 भक। अरे यार, साढ़ू भाई, ये तो ना मजाकिया है मौसी ना, तो जानते नहीं है इनके बारे में। मजाकिया ना तो चूतिया हन। कपड़ा जौन है, हमार मेहरारू दिहिस है, रखे रही है। नैहर वैहर से लाई रही सिलवाई के, हमरे ता बहुत मोहात है, हमें मानत है। तोहार दिन साले हम कपड़ा पहिनबे, उठाए गिर। साढ़ू देख के तो वैसे बरा रही थे। पैंट बतावत है, हुआँ बनारस से लेके आवा रहे हैं, शर्ट बतावत है, बम्बई से लेके आवा रहे। अरे साले, जिंदगी वही पटरादार जहांगिया पहिन के, सियाए के पहिने हो, बतावत कपड़ा हमें दे दिहिन है, हरामी। भैया, यस यस मनई का साथे ना लेके घूमा करो। हैजा कटऊ, बतावत है पैंट शर्ट इनके आए, ये जुतवा तोहरेन होए ना? हाँ मौसी, हाँ, दरअसल स्पोर्ट के आए का, ऑनलाइन मंगाए रहन अमेजोन से। एका पहिन के हम दौड़े जात रहन पहले, लेकिन साल डेढ़ साल पहिनन है, फिर मन भर गवा है, फिर सढ़ुआइन कहिन लाओ ले जाई। और इनके ऊपर देखो कितना अच्छा लागत बा, जैसे ही नहीं इनके हुए। एकदम कलेक्टर लागत है। झूठ बोलत बा ई सरासर, बताइत हन मौसी। आवत रहन, कहेन कि हाँ, हमहू चलबे साथे। हम कहेन, "चलो, गुटखा पानी खाए लिहो, गड़िया एकरे पास रही, तेल भरा दिए भाई, नौतवा बट जे।" तुसे कहे रहन ना कि फालतू बात ना किहो, अब दोबारा मुँह खोले ना, जान लिहो साढ़ू भाई। ऊ हरामी पता नहीं कहाँ गए। अच्छा मौसी, अब हम चलित बाटेन, आयु से भाई। हाँ, ठीक है। बस खतम होइगा, होए तो रख दियो। हाँ, यो। चींटी उटी खा ले है, चिरई चंगुल को खा ले है। अरे यार, साढ़ू भाग, हाल। अच्छा भैया, ठीक है। पाए लगी। हाँ, खुश रहो भैया। मौसी बहुत मजाकिया हैं ये। अच्छा, पाए लगी मौसी। खुश रहो भैया। और अब कहूँ जाओ तो बोलो ना ज्यादा। फीस ना काढ़ा कर हरदम। मत है फालतू बोले, कौन जरूरत रही है यार? अरे साढ़ू बा, हम कहाँ कुछ बोलत रहे यार, हम तो बल्कि सिर्फ चाय पानी करत रहन है। हाँ, भकर, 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 भकर खाए जात रहे। ज्यादा तोहरे बोले के वजह से हम तोहे पहचाने से इनकार कर दिया है। एक ठा रुको बताई। ई बताओ, जौन हम पैंटवा पुस्टवा पहने नहीं तोहार आटे? साढ़ू भाई, हमरे आटे। ई तोहार आए? हाँ भाई। अगर ई बात सही निकरी, तो आज जान ली तोहरे सढ़ुआइन के गोड़ हाथ हम तूर के रख दिए भाई। हम तोहे बताई था। अरे साढ़ू भाई, मजाक करता हम तो, तोहरे तो आए। तो वहाँ थोड़ा हम हँसी ठिठोली कैलिए ना भाई। अबे यार, तू साढ़ू उतना मजाक नहीं कर सकते ना। नहीं, तो ये मजाक हमें नहीं पसंद बा। ये सढ़ुआइन के फोन आवत बा। अरे निपटाई थन मौसी, क्या होई गवा, आगे करी तहान अब, और बाटी तहान। हाँ, खाना वाना खाए रहो, मैं टेंशन ना लिहू। मजाक करता है, बड़ा मजाकिया बना बाटे। दोबारा ही बकतही किहो साढ़ू, जान लिहो हम छोड़ के तुम्हें भाग जाबे। नौता नौते रह जे। चलो बगल गाँव मझनावा मा। मजाक करता है, बहुत बड़ा कपिल शर्मा के शो बन गवा बाटे। ओहो, साढ़ू भाई। यार, लेकिन ये आदत बहुत अच्छी लागत हमें, जवान मजाक करे वाली। हाँ, मजाक करे वाली। बगल, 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 दाहिने हाथ लगाओ इधर। अच्छा, अच्छा। हाँ, अंदर ले चलो इसे। बस रोक के, रोक के, रोक के, रोक के। जल्दी जल्दी बड़ा हो, चार पैसा के रोजगार मिले हमहू का। जय फूल फुलाए, सब 70 रुपया से नीचे ना बेचबे, एको बिकाए चाहे ना बिकाए हम। दादा, पाए लगी। पाए लगी दादा। के भैया? हमें पहचाने नहीं, हम सुभाष। ओहो, अरे काहे ना पहचान बा। और बच्चा कहाँ बहिरियाने हो? बेटवा के मूड़न ठाने हन, वही नौता दिए बहिरियान हन, लाओ। अच्छा, अच्छा। कार्ड निकालो। अब बैठो, बैठो। हाँ, हाँ, बैठो, बैठो। लियो, परसों मूड़न है, वही दिन खवाई पियाई है। हाँ। और सबका आवे के बाटे, जानियो? हाँ। हाँ। हाँ, बड़ा सुंदर लागत है तुम्हें, हम देख के चौंक गए, हमारे चप्पलो टूट गए सारे। जमत है ना बाबा? हाँ, जमत भैया। दरअसल बात ये है ना, हाँ, कि ई कपड़ा इनके ऊपर बहुत अच्छा लागत है। हाँ, हाँ, हाँ। अरे, ये अतना सुंदर कपड़ा बियाह में ना पहने रहे। हाँ, ना? हाँ। हाँ। दरअसल बात ये है ना, हाँ, कि जौन पैंट बुशर्ट पहने है ना, हमार कपड़ा है, हमार दीन आटे। पैंट बुशर्ट 2-2.5 साल पहने हैं हम, फिर पहनत पहनत हमें लाग पुरान हो गया, हम फेंके जात रहन है। सढ़ुआइन आए रहन, कहेन, "जीजा, हमें दे दियो।" और एक बात कहा, सढ़ुआइन के हाथ में हमरे कला है, देखो तो एकदम छाँट के, धोए के, प्रेस के, एकदम नवा लागत बा। और अच्छा, मुँह बंद कर लियो तू, बस बहुत होइगा। हम तो ये कहत यही बात जौन है भाई, मीरपुर वाली मौसी खिया गवा रहे ना, तो हियाँ वहाँ कह रही थी कि हमार छूटन छाटन पहिरती है, साढ़ू है हमार। अब इनके हम छूटन छाटन पहिनबे? देखो, ई सब चीज भैया कहूँ कहा ना, या तो तहार रिश्तेदार हुए, अतना मनहिन के चाहिए ना। अब चार मने कहूँ सुनते तो का कहते? सबसे कुकुर हमार मेहरारू बाटे। इनके छूटन छाटन जौन हमें लेके आवत बे। अरे साढ़ू भाई, तो मजाकिया हो, हम छूटन छाटन के बात नहीं किया है, हम बात ही किया हमरे सढ़ुआइन के हाथ में वो कितना कला है, एकदम पुरान कपड़ा नवा कइ दीन, एकदम हीरो लागे लागे साढ़ू हमरे। और जूता देखो, जूता, ये का हम 1.5 साल पहिन के दौड़ा है, ओकरे बाद फेंके जात रहे हमें, सढ़ुआइन हमरे धोए हुए एकदम नवा कइ दीन, जमत है साढ़ू भाई हमरे कि एकदम पहिन के बस मुंह बंद के हेरा, दूध के दूध, पानी के पानी होइ जेबे कि कपड़ा तोहार आए कि ना आए। हेलो, ई बताओ पहले कि कपड़ा जो हम पहिने हन केकै आए? काहे, काव भा? नहीं भवा कुछू नहीं, साफ साफ बताओ, ई जौन जूता पहिने, कपड़ा पहिने, तोरे जीजऊ का है? हाँ, जीजा के रहा। तो काव भा? हाँ तो ठीक है, आज फिर महाभारत हुई, आज फिर रखो। हाँ, देखियो, देखियो, कहत मन ना हमार कपड़ा आटे, हमरे पैंटवा, हमरे बुस्टवा, हमरे जूतवा बाटे। अच्छा लगता। बढ़िया एकदम। हे भैया, हम कहीं ना केहू के सामने ऐसे कहा ना जाते। मान लो यहाँ हम तो हन आपन हन। बस चुप रहो दादा, चुप रहो। मेहरारू हमारे इस कुकुरी बाटे जौन है कि इनके छूटन छाटन लायक हमें पहिनावती बाटे। नहीं तो हम हमन के आदमी ना होई, भले फाट पुरान पहन ली, ले आपन कपड़ा बे। आज के बाद शकल ना दिखाई, हमार तोहार रिश्तेदारी खत्म है, जौन किंची बची रही वहू खत्म है। ये हमें जगह जगह बेइज्जत करी हैं। ओह, तो बहुत मजाकिया हो यार, हमार तहार कुछ बाटा है? अरे जौन तहार उ हमार। तू यार साढ़ू। नाही, नाही, जौन हमार उ तोहार ना आए, जौन तोहार उ तोहार, जौन हमार हमार। देखत हो कैसे अश्लील बात करत बाटे? ले आपन बूसट हरामी, आज के बाद हमार तोहार रिश्ता नहीं है बिल्कुल। ई सब ना करो भैया, चार मनई के सामने बेइज्जती ना कराओ हो। जगह जगह रिश्तेदारी में जाए कहत बाई कि हमार कपड़ा पहन के आवा है। बहुत मजाकिया है। देखो। अरे साढ़ू बात यार। पकड़। ये बहुत मजाकिया है भैया, इनके मजाक। अरे यार, ये खत्म करे चाहिए तो है। का हो? पकड़, यहू पकड़। हरामी जौन है, हम ये ससुरार जाने होइत कि हमार ये ससुरार बात हम यह ना करी। साढ़ू भाई, बहुत मजाकिया हो यार, ये सब कौन कराता है? साला हरामी सब। देखा तो भैया, हमरे सढ़ुआइन कहत रहे कि ये बहुत नंगा आदमी है, आज देखो नंगा हो जाता है। हाँ, हम नंगा हन, हम नंगा हन। ये मजाक वजाक ना करा करो सब यार। यही हम इनका समझा लेंगे, बहुत मजाकिया है, हमेशा मजाक करत है। मेहरारू पहिना दिस, ओसे हम पूछन के कपड़ा, लेकिन बताइस नहीं, पकड़ है का? आहा, साढ़ू भाई, तू दादा, यह कार्ड है, परसों मूड़न है, खवाई पियाई है, चला आयो। हम जाई थे, तू साले हमार शकल ना दिखायो अपन। अरे साढ़ू भाई, बहुत मजाकिया हो यार। अरे रुकबो यार, पानी वानी तो पी लियो हमरे घरा। बात दरअसल ये है भैया ना कि साढ़ू हमरे थोड़ा मजाकिया टाइप के हैं। अच्छा। हाँ, हम सढ़ुआइन से बोले थे, इनका बहुत खराब लाग जात है, थोड़ा शंका करत हमें लागत। अब ओमन हमार कौन गलती है भाई? हाँ, का हुआ? मोबाइल भूल गए हैं दादा, बस ये हम शकल नहीं देखा चाहिए। ओहो, साढ़ू भाई, देखी तन चाचा हम, हैं? हाँ, तो थोड़ा सुनो, मजाक वजाक कम करा करो, नहीं, ठीक है? नहीं, नहीं। हे, रुको यार, साढ़ू भाई, यार तू। हे, साढ़ू भाई। नौता, नौता रे। हे, बैठो यार। ना बैठब। अरे यार, कपड़ा पहन ले साढ़ू भाई। कपड़वा बना पहनब, तोहार कपड़ा है। ओह, अच्छा कारज बाद में होए, पहले कपड़ा आए साले का। अच्छा नहीं लगा साढ़ू भाई। ये बताओ, अच्छा नहीं लगा भाई, चड्ढी बनियान तोहार तो ना है? ये तो तोहरे है, ये तो कहा। हाँ, तो हमारा है, बात खत्म। कपड़ा तोहार रहा, लेके निकलो। अरे, अरे, साढ़ू भाई, बहुत मजाकिया हो यार तू। मजाकिया नहीं, चूतिया हम साले। अरे, हम तो मजाक करत रहन यार, लियो पहनो कपड़ा। बहुत यार मजाकिया हो तू यार, कहा बताई, लेकिन ये मजाक नहीं अच्छा लगा साढ़ू भाई, ले पहनो। भूल जाओ बस, हमारे नजर के सामने चला जाओ बस, बताई दे है। नहीं, पर मारपीट हो जाए, जो अभी तक नहीं भवा है। अच्छा, अच्छा, गुस्सा हो ना, लियो तू अपन वो कार्डवा ले लियो। कार्डवा कौन रे? अरे यार, जौन तू सबका बांटत रहो ना, हम बाद में उठा लेत रहन है, ताकि खर्च ना हुए। तो का होए, होए कार्डवा के? अरे, और रिश्तेदारी में बांट दिहो ना। ये साढ़ू भाई, यार, परसों तोरे यहाँ मूड़न है यार, लेकिन तू हमें कार्ड नहीं दियो जवान। साले सगरो कार्डे उठाए लाया, उधर नौता दियत गए, उधर तू बटोरत गयो। धोबी कुत्ता ना घर के ना घाट के। साले तू है हम नौता दिया भाई, तू निकल ले, निकल ले कैसन। अच्छा, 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 गुस्सा हो ना, हम चलित हन। और गुस्सा हो ना। हाँ यार, तू यार, तहार मजाक करे के आदत ना जाए। पूरी जिंदगी हमें दिखाए ना पड़े, अब जान लिहो। अरे ठीक है, अच्छा हम चलता है, फिर आयो हैं। हाँ, तब तक, जाओ। हाँ, सढ़ुआइन के लगे जा रहे, तब तक आप आयो पीछे। कहाँ सढ़ुआइन के लगे? ए हरामी, रुक जा बे। आओ फिर भाई। ए साले हरामी, रुक जाओ कहित हन। साले हमरे मेहरारू लगे अगर गयो तो पटक के मारब। कहित हन रुक जाओ।